हाँ भैया। ठंडी के महीना है, जौन है भाई, जौन है, और हम चाहत ही ना हाँ, हाँ। कि पतोहुआ का हमरे जल्दी से विदा कइ दा जौन है, ताकि हम उंजेरे उंजेरे अपने घर पहुँच जाई भाई, नहीं तो बहुत ठंडा लागत जौन है, कोहरा उहरा परे लागत ना, तो हमहू पहुँच जाई भाई जौन है अपने पतोहू के लेके घरे जौन है। एक बात बताई भाई। हाँ। अगर तोहरे ज्यादा ठंडी लागत हो ना। हाँ, हाँ, अरे भैया, बुढ़ाई दाँव जौन अब 60 साल के होइ गए तो ठंडिया तो लगबे करी। अरे तोहरे अगर ज्यादा ठंडी लागत हो, हाँ। तो हमसे सूडर ले ला, नहीं जाकिट ले ला, नहीं तो दो तीन रजाई भराए है घरा वहाँ रखी है। अरे का बात करत हा समधी भाई, जौन है अपने पास सब भरा जा रहा है, सब भरा जा रहा है। अरे भरा जरा, हम ई नहीं चाहित कि तू ठंडी में ठंडा नहीं रहा, इतना सिकुड़ा पड़ा रहा, कौन इधर पाए। ए समधी भाई। हाँ। हम चाहते हैं कि पतोहुआ के जल्दी विदा कर दे भाई, जौन है तोरे हाथ जोरी, हम पहुँच जाई। अब रतौंधी होए लग, रात में देखात नहीं, तनको रात हो जाए तो हम अपने घर में नहीं जा पाई। अब तू कहत हा, देर करत हा जल्दी से। अरे बुला दी, तुरंते बुला दी। जल्दी बुलाओ भैया, जल्दी बुलाओ। बुला ना, तू हमरे दुआरे पे नहीं चाहत हा कि रुकी। ए समधी भाई। हाँ, बोला। तुसे हम आपन सच्चाई बतावत ही, हमरे रतौंधी होत है जौन है यार। तो तोहरे रतौंधी, हम यही, तू चाहत हा, रुका, हम घुरा दी अपने बिटिया के, बस चलाओ भाई। हाँ, घुराओ भैया, घुराओ। अरे बिटिया, जल्दी से निकला, आवा, जात है, हम बुलान है। हाँ। आवा तू। जान ले भाई। हाँ भैया। हमरे बिटिया के लइके जात है। हाँ भाई। लेकिन एक दुख तकलीफ भाई। हाँ, हाँ। तो तुका जेल में बंद करा के बहुत जूता ही जूता पेलवाऊ। देखा भाई, समधी भाई, जब तक हम जिंदा रहब, तब तक तोहरे बिटिया का खुश रखब, एकदम खुश कइके रखब। जाए अपने बिटिया से पूछ ले, हमरे मरे के बाद जौन है के कैसे रहत बेटवा पतोहू, कैसे रहत भाई, हम सब का ठेका लेई का, मरे के बाद ठेका लेई का? हम यही बरे तो अपने बिटिया के सुखे घर मा शादी करे है कि ठीक है। हाँ। हमरे जीते जी कोनो दुख तकलीफ ना होए। एको चूर ना होई, जौन है, एको चूर ना होई। तू जल्दी बुलवा दे भैया। काहे कि बहुत अच्छा आदमी तू हमका मिला, पूरे देश भरे में ढूंढा, लेकिन मिले नहीं वहला। हाँ तो भैया, बिटिया हो, जल्दी से आवा, हलबुलान है। कौन है रे? हमार साइकिलिया तनी इधरे कइ दे बाबू, साइकिलिया हमार इधरे कइ दे। अरे समधी भाई। हाँ भैया। हमार बिटिया आएगा, तू बैठे रहबे का यार? अच्छा, अच्छा, अच्छा। चलो ठीक है भाई, जौन है बढ़िया करे, जौन है समय से विदाई करा देता, नहीं जौन है। विदाई करा दी था भाई, लेकिन आवा जावा करे यार, घूमे टहरे, समय से चला आवा करे दोनों। तू अपने बिटिया रिंकी से पूछ ला जौन है, अगर रिंकी के कोनो दिक्कत हो तो हमका बता दे जौन है। अरे नहीं, हमका नहीं लागत भाई कि ऐसे होई। अच्छा ठीक है भैया। हाँ। राम राम भाई। राम राम भाई, फिर ठीक है। आवा चला। चला बिटिया। आवा। तो आवा, आवा जल्दी जल्दी, नहीं तो अंधेर संझा हो जाई जौन है, जल्दी आवा। आवा पतोहू जल्दी जल्दी जौन है, देर हो जाई जौन है, बड़ी रास्ता लंबी है जौन है, जल्दी आवा, आवा जौन है, घरे ना रहा, जल्दी जल्दी चला। जानत यहाँ? हाँ। तोहार बाप जौन है बड़ा खरा है का जौन है? और का, खरा तो हइये है। ए पतोहू। हाँ। अरे तोहार जौन है, तोहार बाप बहुत खरा है, हमका लागत है, अबे घर से निकरे नहीं जौन है। अरे जब तक हम जिंदा रहब तुका खुश तो रखबे करब जौन है भाई। अब तू तोहार मनसेधू और तू जौन आगे आपन जिंदगी बिताया, बिताया, हम तो जब तक रहब आपन जिम्मेदारी निभउबे करब। अभी मजा आएगा ना भिड़ू। आवा पतोहू, तू टेंशन ना करा जौन है, हमार बेटवा अगर जौन है शहर से ना आई ना, हाँ। तो कौनो बात नहीं ना, तू हमरे साथे अब रहो जौन है, हम तुम जौन है जिंदगी बिताओ, जब तक हम जिंदा रहब हमरे साथे जिंदगी बिताओ जौन है। ठीक है ना? ठीक है, ठीक। देखियो अपने घर में जौन है ना बतायो बस जौन है। बाप रे। हाँ, जाए ससुर जौन है, खूब कमाए ले शहर जौन है। हमहू अपने रंगबाज पतोहू ढूंढे है जौन है, जब तक जिंदा रहब तब तक जौन है खवाओ पियाओ, नहीं तो जौन है तू सारी जमीन तोहरे नाम कइके हम मर जाए। ठीक है ना? तो नहीं संझा हो जाए जौन है, जल्दी जल्दी चला जौन है। हाँ, चला बुढ़ऊ। हाँ, चला। हाँ बुढ़ऊ, तू सही कहा था, उससे अच्छा तो तू ही ठीक है जौन है, तोहरे साथे अपन जिंदगी बिताओ। चला ठीक है, अगर तू हमरे साथे रह के तैयार है तो हमहू जौन है तोहरे खातिर जौन है अब जौन है रात में लावा करब मुर्गा, अंडा, मछरी, सब लाए खाब। अबे हमहू तंदुरुस्त रहब जौन है, जब तक रहब तुका खुश रखे रहब बेटवा। हम मुर्गा उर्गा नहीं खाई, अंडा उंडा। अरे हाँ। रखे रह बुढ़ऊ जा। अरे हाँ। बुढ़ऊ हम ई सब नहीं खाई, हम खाई रसगुल्ला, चाउमीन, बर्गर, ई सब चीज खाई थी। और तू खवौबे त खवौबे नहीं, जौन है जेवर लेके भाग जाब अपने नैहरे, तू रह जाब। ए पतोहू, 6 लाख के तुका के गहना देहे जौन है, और तू जौन कहबू तुका हम अबे हार गढ़ाउब हार, अबे न अपने जीते जी तुका हार गढ़ाए के तबे मरब जौन है। परेशान तू जिन हुआ, जौन तू खाबू टिकिया खा, बर्गर खा, एकदम लाइन लगाए देब जौन है। उ ससुर नालायक बेटवा हमार सार शहरे में हमेशा जब देखा साला शहरे में रहत चोर जौन है। आवे दा सारे का। साला जौन है, पतोहू के संभार नहीं पावत है। अगर हम जान जाए कि हमार बेटवा पतोहू के ना संभार पाए, तो हमहीं शुरुए से संभारित, हमहीं शुरुए से संभारित। ले पतोहू, तुका सफेद वाला रसगुल्ला खुआउब, सफेद वाला जौन है। अरे खुश के रखब तोहा के पतोहू हमारी, चाहे बेचे के परे हमका मेहरी के गहना, चाहे बेचे के परे अपने मेहरी के गहना। का दादा? हाँ बेटवा। बढ़िया माल ढूंढे है। अरे यार, माल ना कहा, माल ना कहा, पतोहू हमारी है सारे चोर। तो कहाँ के है बे? हमका नहीं चिंता का दादा? नहीं, हम तुका का चीन्ही जौन है, हम तो अपने आ रहे हैं समधी किया जौन है, हमार पतोहू है, सारे माल कहबे तो मार दे, मुंह फाड़ दी सारे जौन है। हाँ, मस्त आइटम ढूंढे आप बुढ़ौती में तुकार। अरे यार, आइटम ना, आइटम ना, हमार बहुरिया है, पतोहू है, ससुर चोर। तोहार बेटौना कहाँ बाटे बे? बेटौना हमार शहर में है, शहर में, तो आने आ रहे, आने आ रहे पतोहुआ का हम। अच्छा, तो एके मतलब हाँ। बेटवा गा है शहर। हाँ। बाकी बाबूजी पतोहू के साथे पता नहीं का कही जाओ, कौन पता है? अबे यार हट, देखा था पतोहू बहुत गलत साला बात करता, तोहरे गाँव की है नहीं? हमरे गाँव के तो हइया, तू तो उल्टा सीधा रास्ता में बोला चलत है, जाई सबसे गाँव में बताइ दी ना, तब हमरे बाबूजी जान जाइए ना, तो ऊपर तोरे साथे कहो बिदो न करे। का सो? आदमी कहाँ गए? बम्बई का है भैया। अरे भगवान, ई रास्ता चल, चल, हटा, ए भैया, अरे हमका जाए दे यार। अरे रास्ता भी रास्ता जात या कहूँ, पता नहीं का हो गया, पर पता नहीं ना, इनके साथ ना जावा करा। अरे सीधा है ये, बहुत सही है। हटा, हमका जाए दे, हटा। एकदम तो सीधा साधा, लेकिन अंदर से टेढ़ होई। नहीं, सही है, हाँ? सही है, सही है भैया। अपने पतोह के जौन सुख देत है ना, उतना तोहार बाप तोहरे महतारी सुख ना देत होई। तुका का पता? अरे, नसीब नहीं होती है खुदा। अरे तो तोहरे जैसे, तोहरे भगवान जब तोहरे मुँहे मा लाते से खौंदे है तोहार नसीब, तो कहाँ तुका जौन ना नसीब होई? और जा तुहूँ कहूँ ढूंढ लिया, ढूंढ के जा बियाह करा, हटा, दूसरे के पतोहू लड़का बच्चा के ना देखा, हटा यहाँ से। तोरन जैसे हो ढूंढ ले तो मजा ना आ जाए। अरे तो जा ढूंढ ले कि हमरे पतोहुए के ले जाबे सारे चोर, जा ढूंढ। हमार तो मन करे था तोरे पतोहुए के ले जाए का। यहाँ आओ, यहाँ आओ। पतोहू ले जाबे हमरे। पतोहू। हाँ। देखत है ना? सार छिनरा वाली बात करत है। हाँ, तो रास्ता बिरस्ता लड़का है ना, उनके नीयत खराब होइन जात। चला। भाग, भाग। ये तो नहीं खराब बा, तोहार नीयत खुदे खराब बा। अरे दादा रे। हमार खराब है भैया। जानी तो है। का जानत हा तू? तू अपने पतोहू फंसा के ना। हम अपने पतोहू फंसाए है सारे जौन है, हमार पतोहू है, आन के ले जात है, तोर बहिरा का, कनवा में तोरे का होइगा है? झूठ ना बोला, जा अपनी पतोहू फंसाए तो ले हमका लगा सार बहिरा का सुनात नहीं। कई फेरा बताए कि अपने पतोहू का हम आन के ले जात है, आन के ले जात है। भाग जा सारे। फंसा के ले जाता है? अरे फंसाए के नहीं, आन के ले जाते, निर्लज्ज है, बड़ा निर्लज्ज है साला चोर जौन है। जाओ। साले बहिरा, हट यहाँ से, हट। जाओ। चल बे, भाग, भाग। जाओ। जा ना। चल, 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 जल्दी, जल्दी भाग, चली जौन है। हाँ। जल्दी ही आवा। ला बैग आपन दे, तू थक जाबू जौन है, कितनी दूर एका लेके जाबू जौन है। बाप रे। थक जाई हमार पतोहू जौन है, बैग लादे लादे जौन है। हियाँ आवा, इधर आवा। हाँ, बताओ बुढ़ऊ। ले आ। सब हम व्यवस्था घर से कई के आए ही। हम जानत रहे जौन है ना कि हमार लड़कवा सार कमीना है। ये हम अच्छे जानत रहे जौन है। कौन है रे? एका तू पकड़ा, आ एका हम पकड़ी, हियाँ आवा। आवा। अब आज के बाद चाहे हमार बेटवा आवे सार, चाहे उछिन होई जाए। अब आज के बाद जब तक हम जिंदा रहा, तब तक तू हमार दूसर मेहरारू बन के रहबू। दावा हमरे ऊपर। ले अरे बुढ़ऊ, ले बुढ़ऊ। चल अब बस, हमार तोहार अब जोड़ी फिट। जाए ससुर जौन है, अब चाहे उछिन होई जाए, चाहे कबो उबे न करे घरे लौट के। अब हम जौन है, हमरे पतोहू के कौनो टेंशन नहीं ना। जा खूब कमा, सारे के जब फोन करी थी कि बेटवा चला आवा, पतोहू जौन यहाँ इंतजार करत या है, पतोहू इंतजार करत या है, हमार पतोहू रोवत है, बतावा भैया, तो हम का करी? अब हमहीं का करी, बड़ा मजबूर रही हम जौन है, पतोहू ठीक करा का ना अब। का का खाबू? चला रस्तवा में चला, बाजार से खरीद लेते ही। का का खाबू? पतोहू। हाँ। जौन आ तोहरे खातिर का जौन सरग के तरई मांगू तो सरग के तरई लाए के तुका देबे हम। बतावा का का खाबू तू? फुल्की, चाउमीन, बर्गर, रसगुल्ला। और? और एक हार। हारो लेबू का? हाँ। और? और एक अच्छा से प्लाट दो ठी चाहिए। मकान, बिल्डिंग? हाँ, हाँ। और? दर्जन साड़ी। और? एक दर्जन पेटीकोट। और? एक सैमसंग फोन, 1 लाख वाला। 1 लाख वाला फोन? हाँ। अरे दादा रे, हमार माला लाओ, वापस लाओ। माला धरा ऐसी तैसी, लुआठे जाए माला। हम तो सोचत रहे जौन है कि तोका आराम करब जौन है, ई माला डाउब तो हमरे गले का फंदा बन गवा ससुर जौन है। हमका जौन है, एकदम तू भिखारी बनाए के छोड़बू जौन है। तो का यहाँ तुका फ्री में जौन है, ऐसे चलबे का? अरे तू, हम तो सोचत रहे कि इतना सस्ता होई जौन है, इतना बता दिया कि हम बुढ़ाई दाँत रगड़ के मर जाब, हमार चूतर में घट्ठा पड़ गा है। वहू ससुर जौन हमार मेहररुआ जौन रहे से ना, हमार पत्नी, वहू इतना ना मांगे होई। तू पता नहीं कितना जौन यहाँ पतोहू इतनी शौकीन होई गया, तो सैमसंग अल्ट्रा तो आज तक हमहू नहीं देखे। हमार बाप मर गा जौन है, हमार दुई पीढ़ी बीत गए, सैमसंग अल्ट्रा नहीं चलाई। कौन है रे? बतावा, 1 लाख के सदला हम कमाई हमार कहाँ है? खेती बारिश कौनी तरह खेत वोत धान गल्ला बेच के तो तू कुछ खवावे पियावे बात करत रहे, तो इतना बड़ा मांग लेत क्या ख्वाब जौन है कि पूरे न कर पाई का भाव। भैया, आप सभी को नमस्कार। आपको मेरी कॉमेडी में हार्दिक स्वागत है। मेरी कॉमेडी आपको अच्छी लगी हो तो आप लोग इसे लाइक, शेयर और कमेंट में अपना नाम लिखना ना भूलें। धन्यवाद।